असल बात कुकुर बियान ही है। तो यार, सौरिन भी यही है तो भाई। आए सौरिन भी ना भैया, लेकिन बात ही है। कहाँ पुरखा दादा? क्या भैया? अरे बाहर निकलो यार। का बात क्या है हो? आओ बताइए यार। अरे यार, गोड़दौन टूट रही, का किंचा बना दी। क्या हो बैठा? अरे यार। आओ यार, बैठा। जय राम। जय सिया राम, जय सिया राम। बैठा। आओ। का हाल चाल है? हाल चाल ठीक है भैया, नौता दिए बैठिया हन। काहे गए हो? अरे जवान, अरे भाई, भाई, आओ, आओ। भैया नौता दिए बैठिया रहे ने। काहे गए हो? अरे भैया बहुत खुशी है भाई, खुशी में नौता बांटा जात है। हाँ भाई, या तो बियाह गौन होए या तो फिर और कोनो खुशियाली होए, भय छेदने। नहीं भैया, भय छेदने नहीं ना। हाँ। हमारे यार दरअसल बात कुकुर बियान ही है। तो यार, सौरिन भी यही है तो भाई। आए सौरिन भी ना भैया, लेकिन बात यह है ना। हाँ। यार 100 बच्चा बियान यार किया। अरे? आओ का बच्चा ला, गुड़िया के लावा है लखनऊ से। हाँ। और यार उनका खवाओ पियावा खूब जवान। हाँ। ये तो कहा, 100 बच्चा भगवान दे दे हैं। कहो सबके तो आठे नौ चारे छह दिए थे। यही तो यार हम कहा यार खुश हन इतना यार, चली खवाए पियाए दी, 2-4 दिन हेते व्यवहार इनका। सही बात यार, सही बात यार। हैं? खर्चा का अच्छा वैसे लाभ का होई? लाभ भैया यही है यार, वहाँ दुई दुई लाभ है यहाँ से। हाँ। पहला लाभ तो है 100 बच्चा बियान। हाँ। और दूसर भैया लाभ है ना कि साई तो चौराही खूब भरत रहनी है। हाँ, हैं? सही, सही है। और हम खुश यह के ताई नहन कि हमरे गाँव में पहिरा नहाय हुअत। अच्छा। चारों कइती पहरा हुअत है। हमरे गाँव केहू पहरा वहरा दियत नाही। हम हन दुई लौंडी, हन दुई मुर्गी, यही में यार दौरा गई थे रोडे किनारे से गाँव भाई हरी वहरी। हाँ। तो अब जौन है, अब रात में सारे के पहरा दी, दिन में सारे का सोई। हाँ। कौनो काम होत नहीं ना। नहीं, कौन काम होए फिर? हैं? फिर कौन काम? तो खुशी हम भैया से हन भैया ना कि जौन बच्चवे बाटे, हाँ। अब हमहू उनका सारे खूंटी गाड़, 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 गाड़ वही घरे किनारे अपने। आरी, आरी। आरी, आरी, थोड़ी दूर, दूर, अत्ती, अत्ती दूरी पे जत्ते, जत्ते नान, नान बच्चा है, हाँ। तो थोड़ी, थोड़ी दूर पे खूंटी गाड़, गाड़ सारे के सबके सारे बांध दिए वही में। अच्छा। तो जो चुअर अइहें सारे ना, तो नांग पइहें ना बच्चन के सारे चारू कइती से बांधे खूंटी से, हाँ। सारे भुक भुक करिहें, भकभक करिहें। हाँ। तो चुअर सारे ई कहिहें कि ई घरे में ठीक नहीं ना चोरी करब। हाँ। यहाँ चारू कइती पहरेदारे लाग है। हाँ, सब चौकीदारी निमा है। है कि नहीं? हाँ, सही है। तो सारे चोर हमरे खियाँ अइहें ना? नहीं, नहीं। अब पहरा वहरा जाए भाड़ में, अब तनिया के भैया हम सोउब। हाँ, ठाक से। हाँ, रातों दिन जेका सारे के लूटे को, जेका घर अपन लूटे। हाँ, थोड़ा लगाई लिहा। अरे अब तो सब कुछ हुए ना, अब लगा फिगा के फट। हाँ, तनिया के सोए। तनिया के एकदम सोए का है। अच्छा, तो चला, कब का दिना धर्या? भैया, इमा ऐसा है कि दुई शिफ्ट में हम कैदा खवाए पियाए दी। हाँ, दुई शिफ्ट तो भले रहे। एक में खास खास हमार व्यवहारी होइ जाए, हाँ। और दूसरे में मान लियो होइ जाए रिश्तेदार नातेदार। हाँ, सही। तो ई जौन व्यवहारी लोग हैं, हाँ। खास खास मनई, हाँ। इनका नौता तान भैया वही कहा थे, जब गेहूं कटत है, हाँ, हाँ। 14 अप्रैल का, हाँ। तो वही में भैया दिन धई दे बाटी। वो तो दिना भले बहुत सोच के धरे है। हाँ, तो वही में खवाए पियाए देबे भैया। और वो हमार कुछ टाइमो रहे। अब भाई पब्लिक टाइम आवे का। अब टाइम आइए है भाई, अब देखो सितंबर लाग है। हाँ। अब एक महीना है, तब तक जोहाए वहाए लेबे सब। हाँ, तब तक जोहाए लेबा। और अब गहुआ कटिया भरदरा रहे, मनई जानत हो तो नेवता पाए पर जरूर रही। हाँ, अइहें भाई, अइहें। कटाई पटाई सब छोड़ छाड़ के अइहें। बिल्कुल, और ई जौन रिश्तेदार बहिन बिटिया भैया ना, इनका वही जनवरी में वही ठंडिया आवे दियो ना, मैं नए सलवा पे। वही हम सबका खवाए पियाए दियो। मर पखवा मा। मर पखवा तो बीता था है यार। मघवा वाला। मघवा वाले में। हाँ यार, यही में मर पखवा में। बहुत सही कहा था, ठंडी रही, क्यों ज्यादा हो ना। अउबो न करे। हैं? हाँ। और बचबो करे भैया। हाँ। वही हम दिन जाए खवाए सारे। वही मर पखवा ज्यादा ठीक है, सोधा, वह ज्यादा भले रहे। तो नौतवा बहने से बाढ़ जाता, हम कहा मान लिया, कार्य बूते में लाग जाई, हाँ। सब कुछ इकट्ठा करे में, सही है। भुलाई जाई। सही है। तो यहाँ से हमका 6 महीना पहले नौता बांट दिया सारे का। भले किया है। ठीक है ना? भले किया। हाँ भैया। चलो। बंद कराओ। अच्छा भैया, चलता हम, फिर आया जरूर। चला भैया, लेकिन पानी तो न पीबा? कहाँ पानी वानी पियो भैया, यहाँ से चाट वाट खाए के आवा है। हाँ। हाँ, अब प्यास वास नहीं लाग। अब ऐसो जौन पुछाई है तोहार, हाँ। कि अगर मन रहे पिए के, तब वो केहू न पिए। का है भैया? अरे, जेका पियावे के रहा तो भाई, जेका, मान लिया, अब लाई वहाँ से जुआई, और तू ना पिया, उठ के चला जाता, हम का करबे? देखो, बात है, कहा था भैया। चला, ठीक है, पानी ना पीबे, और फिर होबे तो कहियो पीबे। अच्छा, प्यासा न हो तो पीन लिया यार। नहीं, नहीं, प्यासा तो है, लेकिन भैया पियब ना। हाँ। अब होबे भाई, जेठ वोट में तो पीबे हम। अच्छा, चला। हाँ, चला दिया भैया। अच्छा, हमको। जा भैया फिर। हैं? जा। चलता ना, आया जरूर भैया। हाँ, होबे वही जरूर। चैत में गेहूं कटे। हाँ, भरदरौला पर। हाँ, भरदरौला पर चला आया, अब ई ना पूछा कौन दिन है। अच्छा। अब हम बाटे वही 14 अप्रैल के धई ध्यान दिन, और का याद करे रहे हो, अब आया जरूर। ठीक, ठीक, ठीक भैया? हाँ भैया, हाँ, चलता भैया।